बतावा, गजब निक पटीदारी साधे हैं। हम दवाए रहन, हम आपन वहरी के मुँह के रहन। ये कुल गर्दा वही हमरे घरे के ऊपर कइ देहे हैं, बड़का पटीदार भा हैं। चलते ही अब इनका हम आज बताई थे, यस न निम्हे पटीदारी जानता है, अपने बड़का वो बना है। का हो पटीदार, भुसवा यही हमरे घरा के ऊपर कइ दिहा, और हम दबावत रहन तो तू तो कहे रहे वहरिया कइ दिया, और हम वहरी कइ दबाएन, और तू यहरी कइ के सब दबाइ देता, सब यही घरे पाए के ऊ करत बा। तोहरे दिमाग नाई ना का? अरे राजू, का हमरे दिमाग के कमी बा? अच्छा। हमरे बहुत दिमाग बा, समझा? हम तो अगर हम तुहे मना कहे रहन तब तू माना रहा है। तू एक्को दाएं आके हमसे कहा कि हरिया न करा, जब हरिया न करब तो हम यही वरिया के दवाए लेहन, तो हमा का तुहे आवे के ना रहा, हमका एक दाएं मना करे। और जब तू दवावत रहे तो हम मना करे गा रहे नहीं। आए है हियाँ कथा बतावे, तो एके मतलब मानवता मरि गए। हम मना करी तबे माना, तू मना कहे रहे है तो हम मान गए रहन, तो तुहू कैसे मान जा कर रहा। अब बतावत है हम आही कथा बतावे रहा, यह साल दवाई लिहा, चला ठीक है, निकल के गज। अकाए साल आया, देखे न पेल के सब तोहरे घरहिन में भूसा कइ देहन, तो बताया, और हम जात ही। अब तोहरे मनाए और कहे एक बात न मानब, तू अपने बड़का होशियार बना है। आवे जा, कए साल बताई तोहार।